का सोचत है तू? पागल है का बे तो एकदम? भौजी के भइले ललनवा, पलनवा में खेलत बड़े हो, हमरे बबुआ के मौसी के चेहरा गजब इस्माइल बड़े हो। हाँ? अब छाड़ भैया बैठे, हमका हुआँ भैंस हगवावता भौजी वाला। अरे यार, यार, देखे जा भैया। ना, तू आपे देख, हम आपे अब हाँका करब बस। अरे यार, अब भौजी हमरे चली गई ना, खुदे वो कोयरे के व्यवस्था करे थी, नैहरे गए हैं। ना, हम ना देखब, आपे देखब। थक गए हम, बतावत है, दौड़ दौड़ हम जाई हाँकी। रुको, रख के फोन करता है। तो यार, मझिलकी भौजी काहे फोन करती हैं यार? मयान हुइहैं तोहका। रुको देखी। शकल न सूरत तबो कान के मारत हैं एकरे ऊपर। Hello, hello. Tower न होए। Hello, hello. अरे भौजी, आवाजिया खिचखिचात है, नेटवर्क में जा, नेटवर्क में। खेतवा में ना कहत है, नेटवर्क में जा। हाँ, हाँ, अब आवाज साफ होती है। हाँ भौजी, वो बतावा, हाल चाल का है? अच्छा, सब ठीक है? नाहीं भौजी, भैया तो नहीं है अबकी। हाँ, भैया नहीं है, लेकिन भौजी बतावा कि अबकी तो होलिया में फिर कैसन होए, बतावा कुछ जुआ कैसन होए, मतलब। अहा तो तू। हाँ, भैया तो नवा आई हैं, असल में अउतेन जरूर है। ओ का है, जौन बिजवा रहा भैया का है? हाँ, कान के यहाँ धई देन, पौते नाहीं ने, यही से उनके आवे के ना बनता, बीजा लागे में, उ बनावे में समय लागे। हाँ भौजी। हम? अरे जौन पाड़े काका वाला खेतवा ना खाली है 5 बिसवा? हाँ। वही में लेके आवा ही, जौन तू भैंसिया पारू अपने नैहरवा से, उ भैंसिया ला ही। और यहाँ काका के बेटवा, हाँ, लल्लू, रमेश। हाँ, वो अपन वो लाए हैं, पड़ौना लाए हैं। हम पूछती हैं का? हाँ। बतलाबू? अच्छा, ला, थोड़ बतलाए ला तू। हम ना बतलाब, आप बतला। अरे यार भौजी, बतलाए ला थोड़ के। हम ना बतलाब, कहिए वो हमार भैंस देखे, हमहू का। अरे बतलाए ले यार, तू तो ऐसे ना भौजी यहीं यार, बतलाए ले, ले, देखा, कुछ बतलाए ले। हेलो, हाँ भौजी। पाए लागी के लेकर आया भौजी यहीं। पा लागी। ए, हमारे हँकवावत हन, अपनो हियाँ छाहरे में बैठे रहत हन। हम देख ओख ना पाउब। हाँ। थक गए एकदम, दौड़ा दौड़ा एकदम हाँफे लागी हम। चला ठीक है, ले बतला। हमहू कह दी लखाई के। ठीक है भौजी, ऐसे चले दे, जाई भैंसी तई हाँक दी तो आई। हाँ, हाँ, ठीक है, ऐसे चले दे। लौट, हेमू आप, हट। हाँ भौजी, ई बतावा। कैसे हाँक के आवत है यार, हम चली आवत है फिर। अरे यार, चरत तो है किनारे। भौजी, ई बतावा, उनके का नाम है, शोभा और किरण का हाल है? हाँ, अबकी होली खेली हमरे साथे? अच्छा ही भौजी, एक बात बतावा, जैसे होलिया खेलब तो का हमका कुछ हमें देवे पड़त है? जैसे अब जीजा रहबे तो मतलब कुछ देवे पड़त है? हम कबो होली खेले वोले ना, ना, कह दू ढंग से खेलिए, हम बताए देते ही। हाँ, रंग इधर उधर लगाइए, ठीको न होई। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए भौजी, जेके मेहररुआ तोसी लड़े रही रस्तवा में, हाँ, हाँ, ओके मनसेधुआ वह जात है। हाँ, हाँ, जा, जा, इहिम लखत रहेन, हाँ। तुहूँ कान के फालतू पिचाल करत रहत है, मेहरारून के नाही। अच्छा भौजी, तो 1 मिनट होल्ड रहा, रुका तनी, तो लाइन पर है, ऐसे रुकी रहा। का बा यार, बहुत गंधात है यार हियाँ। अरे हरी बगल है, गंधाए न त का हुआँ एमा सेंट मारे रहे। ए नाही यार। पहले गोड़वा देखा का छोप के आया है। ई सब का बा यार? ई कहाँ से लाग गया यार? देख के चलबो करथे, लगाए हैं चश्मा। अरे यार, चश्मा यार, ये यार जानते हैं यार, थोड़ा दूर दृष्टि वाला यार ना, दूर चीज देखा, नजदीक ना दिखाता है। अच्छा। और का? तब यार छोप के आई ना तू। ए तेरी। हमरे अबहीं दइ देब हम एक डंडा, बताइ देत ही। काहे यार, हमरे काका के बेटवा इतना तू तउआत है यार? हमरे ऊपरे का छिट्टा करता है फिर? छिट्टा कहाँ करता है कइके? सही से रहा तो बताइ देत ही। सही से रहा यार, तू तो यार ऐसे नहीं यार, हमेशा यार जानता है यार, परिवार में एक रहा कि तू यार काका के बेटा के लड़त है। तू ही लाए हबे यार, तू हमेशा चार लात मार खाए वाला काम करत है। रुका रहा। हाँ भौजी, कुछ ना, वैसे होल्ड पे कहे रहे हैं, वो बताई। बतावा। और रस्तवा में चलत रहे हम ना, हाँ, थोड़ के आग रहा, उहे जर के पैरवा। ना, कुछ गोड़ वोड़ सोलगा ना, उहे चप्पलवा तनी के उकर गया हुआ भाई, जब तू पानी में उकर दे तो झुराई गया, सही हो जाए अपने आप। भौजी, एक बात बता देते ही, तहीं उनका कह दू, होली वोली हम खेल ना पाउब, नहीं होली खेलब तो हट। हाँ, होली खेलब तो, लेकिन यह है कि अब जनती नहीं है, अब आजकल को होली में सब बड़ा लफड़ा होत है। शकल ना सूरत इनका, कान की पूछत है। हाँ, का भाई? अच्छा, बियाह पड़ गया उनका? ये कटहर छोला तू। किरण के बियाह पड़ गया? हाँ, लड़कवा का करत है? सफाई कर्मी में है। अच्छा, कोयला खदान में है। तो करियो होए का हो? हैं? नहीं, नहीं, नहीं। अच्छा, कोयला खदान में का है, इंजीनियर? अच्छा भौजी, बतावा, जैसे कोयला खदान में होमे कौन इंजीनियर होइहैं? काहे ना होतेन? होतेन? और का? चला ठीक है भौजी, आओ चलिए यार, ओकर जी भैंसे हाँक लेन जाए। चला। चल, चलिए आओ। चला ठीक है भौजी, बियाह सेट हो गया, अच्छी बात है कम से कम। हाँ, और का? हाँ, हाँ, हाँ। आजकल जान दिया, आजकल भौजी जान दिया है, जुग जमाना इतना खराब चलता है कि लड़को को मिला बड़ा मुश्किल है। हाँ, अब चला, वही बियाह में उबे हमहू सब जने। हाँ। पहले एक काम करा तू, अब भैंस जाए हाँका अब। का भा? जब से आया तू भौजी से बतलात है। अरे भौजी से बतलात है, रुकी रहा भौजी, नहीं ते होल्ड पर फिर दे। हम हाँकब ऊकब ना, तोका बताइ देत ही। तोका दिक्कतिया का होता भाई इतना? अपना बतलाता भाई, बतावता तू। अरे तो भौजी हमका मया दिन बतलाई ना हम। तू सही से रहा, पहले तो बताइ देना, तो हम का डंडा दइ देबा ही तोका अब। का दइ देबे, बता दे, बतला दे जरा ता। तू भौजी कहा करा करा, तू मया भौजी। ना है, तू करा कहा बहुत। यार तोका दिक्कतिया का हो भैंसिया हाँक, हाँक। ना हाँकब ना। काहे ना हाँकबे? ना हाँकब। ढेर नौटंकी ना करना, मार दे मुँह टूट जे तोहार। तू सही से रह तो बता। चुप रह। भाई, का, दे दे भैया, भाई, भाई, मार दे, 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 बता दे। ये जब देखा बतलाता है, हाँ। जब नहीं बात। पहले हमार 5 रुपया सुरती दे, बताई तू, हमार सुरती का है तू अब? ना देब। कैसे ना देबे सुरती? ना देब। अब भैंस यहाँ से लेके चला जा तू पहले। तोका से पता है, हर पाती में लिखा होता है खाने वाले का नाम, तू हमार अड़ाई दिया सुरती। का करबे? का करे, ज्यादा जे ना दे, दे, घूर दे, अभी होश में है। मैं मौत दे दे, तो बताई देत ही। अच्छा, ये बतावा, तोका यार हमार भैंसिया हाँके में का दिक्कत है यार? तू का करबे, इसे बतलात रहबे? अरे यार, भौजी कहे यहाँ यार, 1 महीना 10 दिन फोन किए हैं, हाल चाल लेती हैं। हाल चाल लेती हैं, हम तो ना हाँक पाउब। काहे बिना? आपे जा हाँका। काहे बिना ना, हमका बताओ तू पहले एक बात तू। तहार भैंस वैसे हवा है। अरे यार, का भा हमरे भैंसिया का है? जाए दूसरे खेत चरा तू। अरे यार, वो दूसरे खेत चरती है, तोका कौन इतना दिक्कत यह है? अरे यार, फंसे त हमार पड़ौना है, बता, बता है। फंसे हमार बड़ा पड़ौना आया, बोला था तू आई। तू आपे देखा, हम आपे देखा बाबू। हाँ, यहाँ पे देखे पाई के। अच्छा, सुरती तो अड़ाई गिरा है यार, बहुत ज्यादा नौटंकी झारा था ये। हाँ भौजी, लाइन पे हाँ? कुछ ना, नहीं जवन हाँ ओए। हाँ, रमेश जवन हाँ। उहे जवन भैंसिया तोहार वाली है, वो असल में जाए, उहाँ खेतवा में पर गया, तो उहे पीछे पीछे उनके पड़ौना जाए, साथ नहीं के चरे लागत है, उहे कहा था हम फंसे से ना पड़ौने। चला ठीक है भौजी, रखत ही। हाँ, हमहू चली जाई यार, तहीं बार ओर कटाई ली, हमका जाए के है हियाँ चौबेपुर से सुक्खू बराती जाए के है। अरे उनके बेटौना के, हरकेश के। हाँ, हाँ, बियाह सेट होइ गया बेचारे के, और बरतिया ही जाए था गोबरी, ऊ गौरबारी, गौरबारी। अरे बगलिया कौन गाँव है, यही जौन बड़ा, बड़ा अच्छा नाम है, एकदम जाला मुँह नहीं पा, लेकिन आवत नहीं ना। अरे, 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 खैरा, खैरा, खैरा। नहीं, पैरा नाहीं, पैरवा, हाँ, खैरा, खैरा, हाँ। ठीक है भौजी, रखत है, तहीं चल ले तो हम जाते बान्ह ओढ़ के जाबे। ठीक है, ठीक है, ठीक है भौजी, नमस्ते। ठीक है, नमस्ते। का सोचत है तू? पागल है का बे त एकदम? का बा? इतना अच्छा यार, तनिक यार आँख लाग के हम सपन देखत, एक भौजी के नैहरे हम पहुँच गए रहे, बस जान ले भौजी के पहले हमका पानी पिए बिना बिछाए दे रही ही। हियाँ का करता है तू? भैंस चरावत ही। कहाँ बा भैंसिया? का होइ गया बे? हमका का पता यार, हमार पड़ौना को तो ना पता है। अबे तो यहीं चला दे, का कर रहा तू? हाथ जिन लगाए तोका बताइ देत ही। ससुर नाते यहाँ 40,000 भैंस भाग के मूड ना खराब करा तू हमारा तू। हाथ ना लगाना तो भाई दे दे। अब मार दे भाई, फाट गया मूड ना खराब, हमरे गुस्सा चढ़ने वाला है, जान ले। सही से रहे तोका बताइ देत ही। एक ही बीता बाकी है, गुस्सा चढ़े हमरे ऊपर अब। जब जब हम पड़वा छोड़ब, तेनहु छोड़ दे यहाँ पे भैंस। बता रहा, का करी जब हमारे भैंस का ओरी पगहा तोड़ डावत है तो? तोड़ डाव, जा पहेरा फिर, हमरो चली गए भैंस। हमरो चली गए भैंस। आओ चला। एक काम करा, चला मिल हेर लीन जाए, या नहीं पता ना कहाँ गया है। चला हेरा, और का करबे? अरे यार, चला चली।